हट राक्षसिन भई, इनका सबके जुठार के खाए का जन, बुआ तोर कैंसर रहन। ए पतोहिया, यहाँ आवा। का है अम्मा? आज हमार ननद आवत हैं, तोहार सब फुआ। उनकर खूब सेवा पानी करत जाओ, परदेस क हइन। और खूब बढ़िया बढ़िया, हाँ, खियावत जाओ, और जवन वो खाए उहे खियावत जाओ, नहीं तो बहुत रिसही हैं। थरिया मरिया कुल फेंक देहैं तोहर सब कपारे पे। इतनी डेंजर हैं? हाँ, इतनी डेंजर हैं। ए अम्मा, अपने घर कुछ पड़ा है का? नाही, परदेस से आवत हइन न, बहुत दिना गए भर रहा। अच्छा, हे छोटका, बुआ आवत यहाँ तूफानी बुआ, तनी तू ठीक से रहू, जौन तार जबान इतना कुतुर कुतुर चलत है ना, जबान कम चलाऊ, और उनका ना अच्छे से खाए पिए के सारा चीज ध्यान दहू, काऊ पहनी, काऊ ओढ़ी, काऊ करे का है, हाँ, कम मा। उनकर मूड़ सूड़ बान्हत जाऊ, रंगना फंगना खूब लगावत जाऊ, खूब सेवा करत जाऊ। हाँ, ठीक बा अम्मा, और नहीं तब बहुत बमक जाई ना, तब तोहरे सब बस का ना आइब। काऊ बताई साला, हमें कुछ बनवाऊ ना आवत। हे अम्मा, काऊ बनाई उनका बरे? उनका बदे खूब बढ़िया नवा फैशन का कुछ बनाए बनाए खियावत जाओ। नवा फैशन के खइहीं? हाँ, पुराने में को नाई है, नए में का है। का करे आवत यहाँ फालतुए के बुआ? हाँ, नहीं तो। आवत अहिन बुआ के 4-5 बरिस गए भर है, आवत अहिन अपन हमें सबके देखै। ए माँ, हम सब नैहरे चली जाई का? बहुत देर लागत आई। नाहीं, नैहरे काहे चली जाबू? आवत उनका सेवा करत जाबू कि नैहरे जाबू? का कही अब? चला ठीक है, हम जाते ही हैं। हाँ, वहाँ आवत है उनका जाते हैं, हम कुछ इंतजाम कर दी खाना पीना के। कुल व्यवस्था चल करके छोटकी। तैयार के रहू। आए छोटकी पतोहिया, यहाँ आओ। का भाई अम्मा? तोर छोटकी बुआ आवत है। छोटकी बुआ आवत है? हाँ, उन्हें खूब न, उनकर खूब सेवा वेवा किहे। और खूब बढ़िया, ओकरे त कुछ सहूर ना आवे। और खूब बढ़िया बढ़िया बने खियाऊ, और नहीं तो तोहार सबको कपारे पथरिये फेंकिहैं। और उनकर खूब उनके मूड़ बान्हू, रंगना लगाऊ, उनकर मूड़ पीठ किहू, नहवाऊ, उनकर सेवा खूब किहू। परदेस से आवत हैं। का खइहीं? अरे, उन्हें चाउमीन, मैगी, खूब बढ़िया बढ़िया फुलौरी, इहे कुल बनाई बनाई उन्हें खियाऊ। खूब बढ़िया बढ़िया खइहीं। हाँ, वो परदेस का हैं, बढ़िया बढ़िया खात हैं। तब ठीक बा, बनाई दे। हाँ, खूब बढ़िया बनाऊ, ओकरे सहूर ना आइबे। कहानी सुनो, हाँ जुबानी सुनो, मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था। कहानी सुनो, हाँ जुबानी सुनो, मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था। है तमन्ना हमें तुम्हें दुल्हन बनाऊं, तेरे हाथों की मेहंदी अपने नाम की सजाऊं, तेरी ले लूं बलाएं। अरे हत तेरी का, नैहरे जात है, इतना खुश है, इतना खुश है, का कही। दुई ठे हमार नतोऊ हइन, पतोऊ हइन, जौनई कहा, आज इतना सेवा पानी करही, हमहू खुश होइ जाबई। हमार भौजइयो मिले। का हो भौजी? हाँ दीदी, का? अरे खुश रह, खुश रह। जिया, जिया। कहाँ गइन पतोहियन? पतोहिए हइन, वही आवा रे पतोहिए। और नहीं देखा बीतत, हम इतना दूर से चली आए। आवा रे छोटकी बड़की। पतोहिया! हे हाँ बुआ, गोड़ धरत ही। हाँ जिया, जिया, का करे निहुरत जात हू? निहुरा जिन, पेट पचक जाए, बाओ कि नाई? का बहिने गोदी में लड़के खेले लागे का बुआ? अबे कितना भा बियाह क साल? वाह, वाह, चुप! चोचड़ी लड़ावै सीखे हइन, एका कुछ सहूर नाई सिखाऊ का बरइन? इहे कहत रहे कि हमरे नंदे से तोहन ज्यादा बोला जिन। लगत ना, हमरे बारे में भाई जानती नाई। हाँ। हे बुआ हे, अब फूफा क बहुत याद आवत है का, जौन उनकर चड्ढी टांगे आऊ मूड़े पे? इन्हन कैसे बोलत हिन? है देखा, हमें भले झड़ियाए रह जाओ, हमरे नंदे के जिन बोलत जाओ, नहीं तो इसे फट से मारब ना। पीटे लगिहैं, बहुत खड़ूस हैं। ओके, का हुआ? खड़ूस हैं। चड्ढी है फूफा के। बतावा, वो है छेदा हुआ है चड्ढिया में फूफा। छी, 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 छी। फूफा चड्ढी कहाँ से, चड्ढी ना डोरियावा पहिने थेन। पागल नहीं ते। ये केकर गठियाए आऊ चड्ढी? हम का करे गठियाई? अब कुल छोड़, ई कैसे नहीं घूंघट लेहे बाटई? उ शर्मात है। इतना लजादुर भई हईन। देखी गूंग बहिर त नाई ने, बोल रे बोल। का आवाज करत हो? वाह, का भौजी? अरे ननद, ननद ऐसे ही हमें उठा लुक चूल्हा बनाए रहे थे। चला अब तू चिंता जिन करा, जा तू घासे, जा। चिंता जिन करा। धीरे से ऐसे चली जा। हे बुआ। एक minute. Let her go right now, after that I will beat you. ला, बड़की माई आई हैं। कुछ सुनाई देहे समैया ही कनवा से? हाँ, का दिया बुआ, का खा? चला, एहर आवत जा, बैठत जा। चला। खटिया बैठी बुआ। हाँ, बैठ जा, जावा। मरबू त ना? नहीं। अरे वाह, क्या बात है। बहुत सही। मतलब बुआ कहीं नारम कूद जा, त कूद जात जाबू। ना बुआ। बुआ कहीं जठौत लइके सोइ जा, त सोइ जात जाबू। ना बुआ। तब एक बार बुआ कई दिन खटिया पे चढ़ जात, कैसे चढ़ जाऊ? बुआ कहू लाज शर्म तुम लोग को नहीं है, धो के पी लई गई हो। आ? बुआ तार गोड़ में दी का? Your parents don't teach you manner? काऊ? काऊ? एजुकेशन नहीं ली हो क्या, गंवार हो? ई का हुआ? अरे, भौजइया लागत एन्हन के सहूर नाय सिखाए बा। अब एन्हन के क्लास हम लेब। कुल छोड़, हमार लाइनर देख, सही बा? अरे पागल है का? अखिया में लाइनर लगाई जात है बैल। अच्छा। बिगड़ाई देबू तू तो फाउंडेशन लगाए है, बक। फाउंडेशन लगाए गए हो बुआ? हाँ, अब करे, तोहन पार्लर वार्लर नाय जाते का, मोछ जाम बा? पार्लर ना आए, अम्मा ना जाए देती। वैक्स वैक्स नाय करते? पैसा ना आए बुआ। वैक्स हीटर लइके आई है, हमार झोलवा दे। कुल लइके आई है। ई साड़ी हमारी बढ़िया बुआ। नाही, तोर बुआ पहिनत ही निकुल ना। इतना नीक नीक। अउ अगली दाई जौन मैक्सी छोड़ के गई रहे, भौजी से कहा मैक्सी निकाले, बुआ मैक्सी पहिने। हे बुआ, हम ना जाई, हम तो अपने नैहरे रहे जब अगली बार आई रहू तो। तोहन कैसे मुड़ी इतना खोल दे है? बुआ, उ पल्लुआ सरक गवा। मुड़ी तब। लियाओ बुआ तो, ए छोटका, जा रंगना घोरे आओ, बुआ के लगाई दी रंगना। हाँ, हाँ। और नखूनी ले आओ, जा। सहूर तो बा। देत है। पटियाइती चालू। देख ले बुआ, पहले ही पटियाइती करती है एक ना। काम करत जा, तू सब पटियाइती पहले कइले। रंगनवा अलमरिया पर रखा बा, डब्बुआ में, जा लेके आवा। जाते ले आते बुआ। जल्दी से लेके आवा। ठीक बुआ। हाँ। थोड़ा दम लगा के दबाओ, खाते ना है क्या? दबाओ, चपेर के दबाओ और चाप। हाँ, और चाप, चपेर। अरे बुआ, हमरा जीव ना आए बा। बोलबू तू ढेर। और अब हाँ, चाप दे, उलट जाबू। ओहो, इतना तुम लोग का जबान बढ़ा है कि चाप देबू उलट जाबे। कहाँ ग मोंगरवा? मोंगरवा लागत घर से ना लिया है। चाप दे उलट जाई, चाप दे उलट जाई। आ? मारी? आ? ए बुआ। हाँ। आवा तनी तोरा रंगना सेनुर टिकुली कई देई। तोहसी नगद तू बा देखा, मारब हूचा ही हूचा ना। अब एक दिन तोहार मुँह देखब कैसन बा। हाँ, अगर हम उइस करवाई लू तब। तू बोलबू ढेर, अब मुँह देखब तोहार मुँह नीक ना रहे, त हम ओकर दूसर बियाह करब बेटवा के अपने, जानू कि नाई? भौजी के अपने बताउब। अरे पूछो, जब बियाह गवन होत रहा, एक दाई हमसे कहे होतिन, जवन कंटाप का हीरोइन लियाइत, छोट छोट पहिनत, एकदम मस्त लागत, पूरा पेट देखात, चड्ढा पहिन पहिन घूमत। हाँ, नहीं ते। आवत ही। हे फुआ, आवा तोहार रंगना सेनुर टिकुली कई देई। अच्छा भवा पतोहिए, चल रंगना सेनुर टिकुली के बात त करे। का भा बुआ? का भा, काने में एक देबू का बुआ के? देबई। हट! हट! देखा तही। देखा तही, नीचे बैठ। पेवर सोना या कि जब नहीं? बुआ नीचे बैठे तो ऊंचे में हमरे जिन बैठे करा, तू जानू कि नहीं? शरीर एक भारी है, बैठ नाहीं पाई। ढेर भारी है, बुआ से भारी है का? हाँ, ले आओ बिंदी लगाई दी। हे, ई का बा बुआ? अरे, उ डोरी या चश्मा का। ई, हम तो सोचे कि अतवार कतवार बान्हे हो। नहीं। कहाँ गई भौजी? भौजी कपड़ा धोवत यहाँ है। का कहू? भौजी ना हाथ पैर धोवत। चप्पल निकाल। ए बुआ, हाथ पैर धोवत यहाँ है। अरे। का कहू? अरे फुआ, जिन मारा चप्पल से, लागत है कि ना मैं ई चप्पलों से मऊ मार देब। मार देबू तू? तू नाही भाई मार देबू। अपने पतोह के तैसे ना मारत होबू। ओका फांसी चढ़ाई दे फांसी पाई चढ़ा देबू। दूसरे के पतोह का एक दावा दिखावत यहाँ। अच्छा। मारत ये इतना तेज तेज। मानत है हमार पतोह रोज हमें मारत। हाँ, सही कहू। पोल इंसान का ना खुलिन जात है, मारत होए पतोह। का रे भौजी, तई बर्तन माजत है, हाँ, तो का कपड़ा धोवत है, इन्हन के का करबे? मुंह में दाल दर रही इन्हन। हट, अलता पालता हम नाई लगाइत, रंग ना लगावे क होई लगाऊ। अरे पागल है का रे? हमरे मनसेधू क मुँहे में से ई लगावत है अलता। ये टीक देगा। हाँ, अपने मुँह में टीक ले। चोचड़िया अपन जौन लाल करे हऊ, जब हमार बेटन कुल परदेस हन, केका बिना चोच लाल करे हऊ? हाँ, तो जब फूफा घरे हैं, तो तू केका बरे चोच लाल करे हऊ? का रे, तुन्हन ढेर जबान लड़ावत है। हाँ, अब उ जमाना भूल जा, बुआ से डेरा, भाई, अब डेरा कहाँ का है, बनारस का कि इलाहाबाद का? इलाहाबाद के ही। अच्छा, तबई कैंची की नाई जबान चलता। ना। हाँ, कहाँ गई उ छटंकिया? गई बाटे तो वहीं बरे ना, कोपचा ढूंढत है। कोपचा में रहबू ना? नाही, तोर जौन बेटा पारे ससुर सुहिप सोब ना। ओपे हम हमार मनसेधू सोवत, तू कहाँ सोबू? मनसेधू तार परदेस बाप का सोए, हम सोब बाजू, गद्दा बिछाऊ चौचक। ए भौजी, ओहो, आओ, आओ, यहाँ आओ भौजी। गजब भौजी आजकल देखात नाई ने। यहाँ आओ। भौजी, यहाँ आओ। का करे उन्हें बुलात के? अरे चुप, हाल चाल ना ले, बैठे। का बा? अरे भौजी, और? ननद, भले आए, तोहरे बेटवई होई ननद। अरे अब का बुढ़ाई दाई बेटवा होए? ना हो आऊ। नहीं। अरे ननद, तब तक खूब उछड़त रहू न हो आवै बदे। अब का होई गे? अरे पोल पट्टी। ए बुआ, बुआ। हाँ, पतोहियन का आगे पोल पट्टी खोलबू का? अरे ननद, तू हऊ, हम भौजाई है रे। देखा, हम हंसी मजाक होई जाए। होई जात है, समौरिया हो, लेकिन तू गली रहे। हट, बुआ, बुआ। समौरिया हो, लेकिन तू गली गयाऊ। अरे का करी ननद, तोहार भैया खतम होई हे बुआ, उ हाँ। बुआ होई गए त का करी ननद, अब गलत जाब। अरे भौजी, तोर दतवा कहाँ उड़ी गे रे? दतवा टूटी गे। टूटी गे? हमार देख, हाँ, तो अब आज का चाही ना, तोहे बिना नंदोई हेर देई। हाँ, हाँ, भले की। अबे नंदोई तोहरे कहे कि होवौता काहे ना? हाँ। अबे कहाँ 40 बरस के भई है? तो नंदोहू तो चका अरे तब चढ़ जात हैं चाप के। अरे राम। होई जात ए बुआ, अरे भौजी। ए बुआ, तना बोल जी। अरे ठीक बा, हट, हम बोल ठीक बाऊ। हाँ, तू कैसे बा? ठीक है, है पतोहिया तोहरे लड़किया उड़किया भएन? हमरे? हाँ। हाँ, पतोहिया के 10-12 लड़किया। अरे मोरे माई, कहाँ एडमिशन करउबू बहिनी? का करी ननद, जब हुआवत हईन उन्हन, तो केतना हम हरकब। अब तू देखत हू, अब तू देखा। हाँ, एक चोटी का करत हू ई? ई का करत हू? देखत हऊ ननद, हम सबे बात करत हई तो चोरावे सीख। अरे का कहबू की? धरत है बुआ, धरत हाँ, बरैनिया, हमका अगर कहे होते एक आखर, त हम तुरंत दूसर पतोह लियाइत। एन्हन कंजड़ही। अरे एन्हन बड़ी खराब बाटिन की ननद की, एन्हन, हे भौजी, तोर गाल अबे तक मुलायम बा, एन्हने गाल में टोय लेत, अरे राम, गोइठा भब गोइठा। हमार त गाल त नरम नरम तबई रहा, ननद देखत रहो। आए मारा। ऐसे, ऐसे टोवत रहू। अरे बेटवा, आवा, आवा, लैली कोरा, आवा फुहक लगे। ना आई, का आई, का खड़खड़ाई ना आवत हू? हे, हे, अडे हे। ले जा। ननद, हम बताओ ले जाई। तो है। ओ कोछवा में चोराई लिहे सा। अब हाँ तो तोहे बांध के मारब। ए बुआ, ई सुटवा देख बहुत अच्छा लागत है। अच्छा लागत। बुआ। बुआ के लेबू। पतोह वही तोहार नहीं, ये ला सुटवा। अबे बुआ खुदई नहीं पहिनी ने कौ दिने। नहीं, ननद दीहू जी। नहीं। भौजी, मैक्सी लिया है पहिनबे। हम? हाँ। हाँ, ननद दीहू पहिरे। देब ना, दुई मैक्सी रातिक पहिन के जाए ना, मजा ही आ जाए। एक बात बताई, जोन तू इनसे इतना मिल मिल बतियात है ना, यही काल अपने हियाँ झगड़ा भई रही ना, तो कहिन कि तोहरे बुआ ऐसन हो तो चाटी भतार पटाई ना चली जाते ससुरे। ए देखा, झूठा से जिन बोलू, जानू कि नहीं, हम अपने नंदे के कुछ नहीं कही। हे देखा बहिनी, झगड़ा झंझट अपनी तरह, हाँ। हमार तहार दोस्ती अपनी तरह। अरे ननद कुल जानत है। अरे तू ना जानबू, आई आई खूब चाटत रहीन। हाँ। और का, कि नाई भौजी? हाँ, तो हम इनकरे हियाँ चाटी, ये हमरे हियाँ चाटई। तो ननद नैहरे वाला बॉयफ्रेंडवा। अरे जवानी में इनकरे हियाँ तनी चटुआही करे है। ए ननद, भैया से अपने मांग मांग खात रहू। और का, घेरे रही, घेरे रही। घेरे उहे बा। हाँ, याद तू ताजा कइ दिहू भौजी। हाँ, मजा आवत आटई, आवत रहू। तोहार तो कोरवा उठाई लेत रहे। हाँ, हमें ने, हाँ, उठाई फेंक दे। फेंक दे। आ रहेन बहुत बढ़िया, याद तो बहुत आवत है। हाँ, ना। खजुआत, चूटी काटत कुल पिछवा, पेड़वा पे से गिरत का। हाँ, चूटिया काटत। घर ओर बनवाऊ कि नाई? हाँ, घर ओर ननद खूब बनवाए लिए है की। एका देखत हऊ भौजी? देखत हई हम, तू चुप रह। या चूटी बहुत पकड़त रहे मोट के। ई त हमरे चैनिया के चक्कर में पड़ी बा। भाई काट ले चूटी। ते भाग घरे में। छरछराई लगतू। ले जो सामान धर। हाँ। सब भगाई दे है, देखा चैनिया निकालत रहे। नाखून पालिश पहिन के फोटो खींच ले। नहीं। हाँ, अब बुढ़ाई जाई का नाखून पालिश। आई तनी मिठाई लियाई है, दे भौजी खाई। हाँ, हम मिठाइया उठाइया खियावा। अवर क्या बैठे? हाँ। हाँ। ना, ना, तो हे भौजी, जवन हम तई घसिया छोले जात रहे ना, कल्लू क पटाए रहे, केहू जिन बताए। अरे नाही ननद, बला भरा, अपने ननदे के केहू शिकायत करत है? ना, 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 इतना मजा आवत रहा। एक दाईं हमें सरसइये में घेराए ले गए रहन, हम कहे कि तब हम ना दौड़े। वही हम तो। कहा, हमार ननदिया कहाँ घेराए जात? हाँ, तब? हाँ। अगर वो घेराए ले गए होते न, इतना नगद नंदोई पाउतू। पाई थी। तब? हाँ, हाँ, वही तो। भले आई गए उ ननद, हम हाँ। अपन ए भौजी, चल, यही बात पे कुछ चटकारा ही बनाऊ। हाँ। तोरे हाथे कू निक लागत है रिकवाच। रिकवाच, हाँ, हाँ, ननद। हाँ। दलिया भे आई क्या? जा भेवा। जाई भे जा। वहाँ जाई। हाँ। ननद भे फूले, पानी गरम कइ देब ना, दन्न से फूल। तू जा भेवा, संझा का तोहरे ओरी ना। हाँ, हाँ, रहू। तब से चली इन्हन के क्लास ले लेई। अच्छा, हाँ। इन्हन बड़ी मनबढ़ होइ गई हैं। बड़ी मनबढ़ भई है ननद, तू कहा हम पानी गरम कइ देबै, और उही में नाई देब दाल, अपन फूल जाए, मिक्सर में पीस के वहाँ तोहे बना। मिक्सर में तोहरे? हाँ, ननद। ले मिठाई। अरे बाप रे। ले जे खा। मिठाई तो ले जे, ले जे। हाँ, हाँ, ले जा। एक एक पाकिट ननद। अरे तब का पूरा गाँव बंटवाई देई। हाँ, ना तब, नंदोई हमार बड़ा जबरा बा। बहुत। हाँ। इतना जबर हन चढ़त हन टूट जा। नाही मतलब ई कि नगद चढ़त हन टूट जात है ना। शरीरिया ओवरलोड लेत है ना। जा, जा भौजी, जा। ननद जात है, रिकौचवा बनाउब ना त आऊ। दे रे। हम पहुँचाई देब तोरे घरे। अरे तू रहै दे, पहुँचावे। भौजी, तै चल, हम संझा का आउब खाई। हाँ, आऊ ननद। हाँ, जा। आऊ। रिकौचवा बनाऊ, बड़ा बड़ा बड़ा। हाँ, अरे तब का। चुप रह तू, इतना मार। अच्छा कर रे, उनकरी आगे हम फेंकत रहे, त तै पूरा डब्बा दे दिहे उनका। पूरा तै डब्बा दे दिहे। हमें का मार दिया? अरे तो उन्हें एक दे जाता है, इतनी महंगी। जब हम अंदर जात रहे, कहे तू खाली एक ही निकाल दू। अब हमें का पता, हम सोचे डिब्बा दे का लेके दई है। आग लगे जाए, इतनी महंगी मिठाई रही, 2000 रुपये किलो। 2000? तब पिस्ता बाइट रहा, तैने समझबे काजू कतरी से महंगा आवत है, और तै दिहे डब्बा उठाई के। जाती मांगे आओ। उ त अब मांगे जाबे, पल्लू ले। कह देब हमार बुआ झगड़ा लड़ाई करत क्या, मिठाई दई दा। नाही बेइज्जती करब, उ फेंके है भाई। और उनकरे आगे आगे बड़ी बड़ी फेंकत रहे, एक मिठाई देख रहा ना, मारू डब्बा ही दई दू। तो सुना। आय अब हाँ घरा वाले का दे, भौजी मांगे का दे। तो कइयो डिब्बा लिया हो ना? छटंकी नाई देखाता टाई। छटंकी वा। छटंकी यो। करत यहाँ जोन मार सरसैयम बाटे। ए या दौड़त बैठ। एकरे तो जब लड़किया होवई, अब कैसे ही रहत है? दूसरा महीना लगा बा। एका सूट दे पहिने, स्टैंडर्ड रहे थोड़ा। सूट दे का पहिने। हाँ बुआ, हमारो मन करता सूट तोर कैसे मन कहत रे? लाज शरम धोए पी ले गई है। काहे ओ पतोह है ना पहिन सकत है, ना पहिन सके? तू बड़ी हऊ ना? हाँ। तू बड़ी हऊ ना, बड़ बड़ हऊ। पहले सारा काम करे के चाही। तू तो बहरे घूमे उमे जात हू। ई तब नई नवेली बे घरे में रहत है। देखी कैसे बा, एकर हथवा बड़ा गोर गोर बा। ओहो, कमरिया गोले गोले, कमरिया गोले गोले, गोले गोले डोले राजा जी। गाना सुने हऊ? नहीं। तू का सुनबू? हो सुने हऊ? कौन? चैस चैव चैव, चैस चैव। ई कौन गाना आटे? लागत आहे ना बुआ, बम्बई में रह के पगलाई गई बाटू, पगलाई। हाँ, सही। देखू, फूफा के छोड़ छाड़ जिन दू ना दूसर पटाई के निकल। अच्छा, एक के बात पतोहिए तोका बताई। का? इही गौवा में एके रमेश रहत रहेन। हाँ। हमरे समौरिये रहेन 10 साल बड़ा, जियत निबहुरा के मर गया। नाही हो, उनका तो होइगा 6 साल मरे। ओहो, उन्हीं की याद में गाना गाई, कहानी सुनो, हाँ जुबानी सुनो, मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था, है तमन्ना हमें तुम्हें दुल्हा बनाएँ, तेरे हाथों में मेहंदी अपने। अरे, चैनिया झटकत हईन। बहुत तेज है, देखी तोर मुँहा। करे चोंच ओच नाई लाल करे है। कहवा गई लड़कइया हो, बुआ के जवनिया मानत नाही। गवाई देगा ना। याद आई गवा। याद आई गवा। बुआ, का खाबू? जाई ली आई। जा लिया आवा, चाउमीन बनावा। कुरकुरे दे, खा ले। ढोकला, चाउमीन, हमरे बैगिया में कुरकुरे चॉकलेट हो, लिया दे, खात रही। ऊ? हाँ। ऊ तो छोटकी खाई लिहे। पकड़ त। ई खाएस कैसे? अरे बुआ, ई का करतिया? फेंक दे। अरे बुआ, फुट जाए। फुट जाए बुआ। ना बुआ, फुट जाए, उतार दे आराम से। खड़ी हो। एक ही चॉकलेट खाए बे, इतना बड़बड़वा रही। ऐसे उठाए कानी अंगुरी से लकाए देही फुआ तहार। हम नाई खाए, वो खाए होई। ए बुआ, हम नाई खाए। तू खाऊ है? नाई बुआ, हम नाई खाए। मुँह देखिया कर। ए चपकत बुआ, तहार कसम, हम नाई खाए, वही मर जाई, झूठ बोली तो। ये तो तू ही मर जा। लाल कफन ओढ़ाऊ बुआ, हम नाई खाए, नाई खाए हम। ई केकर बेटवा रे कृष्णा? वाह, वाह, वाह। ई बगलिया वाली भौजी के बेटवा या। आओ बेटा। अरे, वो बहुत खतरनाक है, निकोट ले। निकोट ले? बहुत निकोट। तोहन कहिए लड़के होवाई के हमरे गोदी में देबे रे। आवा बेटवा। बताई। आए वाह लल्ला रे, पोई पोई। ऐसे तोहन लड़के होवाई दे। नाही, ऐसे लड़के के होवाए, हटा। करिए बा। अरे चश्मा, केकर बेटवा या, बड़ा चिलबिल्ला हाउ भौजी। लिया ना जा तू को अपने घरे। आ भैया। अरे हम खुदे होवाए है इतना बड़ा का। इतना बड़ा तू खुदे होवाए बाटू? का बोलत या? भौजी नाई बताइस का, अगली साल भा रहा। ए उमर में लड़किया? का भत? फिर लड़किया होवाऊ का बुआ? पागल है हू। जवानी नाई संभरत है बुआ के ना। अबे ऐसे छोट के बा, मुन्ना नाम रखे, मुन्ना। मुन्ना? हाँ। मुन्ना बेटवा हमार आई है ना। ऊ तोहार गउँवा के जौन बॉयफ्रेंड रहा ना, चली किचन में देखी, तू सब कुछ बनाए हऊ। का यार, किचन में कुछ है ही नहीं। वाह, खोल दे। का? खोल दे कुल, है यो खोल दे। अरे! अरे। पागल हऊ का, नीचे कुछ पहिने ना आई। नहीं तो जरूरी तोहर खोपड़ी सब देखाई। तो खुल जाता है, का करे? कैसे खुली जाता? उहो खुल जात होए। नाई, नाई खुलत। नाई, ऐसे धोती उठाई दे ना, देश दुनिया देखाई। दे उठाई दे। अबे पहिने नाई है, जब पहिन ले तो खोल दिहूँ। हाँ, तो मैं जब पहिन लेब तो खोल दूँ। तै तो जवान है ना। तो तू जवान है, यो हमसे जवान तू ही देखात या, लिपस्टिक लगाए बाटू, हे कान में देखत या सुई तागा पहिने। पहले चल घरे में हमें चाउमीन खियाओ। चाउमीन? हाँ। जा छोड़ के चाउमीन खियाओ, जा। चल रे, आओ। जा। तुरंत आओ। हे भगवान, कहिया जाए बुआ हमार, एकदम से मारे हैं नाक में दम करके रख देहे बाटिन। जल्दी से चली जातिन प्रभु, इनकरे ससुरे से फोन आ जात, मनसेधू कह देत इनकर फोन, कहत आवा रानी चली आवा, चली जातिन तबो ठीक रहन। चली देखी का करती हैं अंदर। पतोहिया रे। हाँ बुआ। फट से जो खाना लेके आओ, हम चलते ही बैठे। ठीक बा बुआ, तू जा बैठा, हम लेके आवत। हाँ, जल्दी ले आओ। ठीक बा। और दाल, भात, सब्जी, रोटी, सलाद, नेबुआ, अचार, सिरका और जौन सास बताए रही कि नाई तोहार हाँ, चाउमीनिया, हाँ, कुल भक्क से ले ले आओ, हम इंतजार करते ही ना। ठीक बा। नहीं आए तो बोटी बोटी काटब, ठीक? ठीक बुआ। हाँ, जा। खाना कहाँ से दे बुआ के? हे छोटका। हाँ दीदी। हमार ना एकदम से जीव भी आ गया है। ये बुआ आई है ना, का जनी कहिए जइहीं, हमरे सबके छाती मूंग दले बरे चली आई हैं। उनकर ख्वाहिश जानतू का का खाथिन? दाल, चावल, सब्जी, अचार, सिरका, चाउमीन। इतना चीज डिमांड करे हैं? हाँ। अच्छा, मोटका गधइयो जना लेके आई बाटिन कुल इतना बांध छान के। ओइसे कुल बात छोड़, का बचा है खाना? खाना? हाँ। दाल, चावल, सब्जी। दाल, चावल, सब्जी? अच्छा, पहले हमरे भूख लागे, खाई ली तो। ये कुल जुठा देत हो बुआ, का देब? हे बुआ के इतना लिया देत ही ना। वाह, कहाँ गई माँ भौजैया? बहुत सही की, वाह। मतलब बुआ ना खाए और तू सब चापी ले। बुआ तोहिन बरे निकालत रहे। ई का करू है तू? सान ली हुई, का करू है? ऐसे अलगिए अलगिए धरत रहे। रुक। चल छटंकी, बताओ, का करत रही ने? खाए जात रहीन। का हो? हम कहे बुआ के दे दे तब खाए, कहथिन नहीं बुआ जाए तेल ले। छी, छी, इतनी फूहड़। पियाऊँ, तू तो मुँह में चाप देबू बुआ। चाप देबू। दीदी, तुम्हें कहत रहे ना, पहले बुआ के दे तब खाओ। हमरे भूख लाग रही, का करी? पहले हम खाई, पहले बुआ के छोड़ भरी। हट यहीं से, बगल लो। चटंकिया के रेली। का रे चटंकिया? आय बुआ। हाँ? तोहरे एस महामाई चापे बा? ए बुआ, हम अरे! खाए बा। का रे छोटकी? वाह, तोहई सबे आपन भरसाए तब भर ले। तब बुआ मऊ खा ली रच के। बुआ रच के। हट राक्षसीन भाई, इनका सबके जुठार के खाए का जन। बुआ तोर कैंसर रहन। जा छोटका भले चाप लू, इनके बुआ कैंसर है, बुआ मरे वाली इनको दिन बाद। ई के कहेस रे? फूफा बतावत रहन फोने में, कहन बुआ की बात ना पता, कोई कैंसर आऊंगा नहीं, ज्यादा चिल्लाई उल्लाई जिन दू, ना ज्यादा कुछ तीखा उखा खाई दू, समझू कि नहीं? वो छोटकी के देखत यहाँ का करती बा? बहुत बढ़िया, तू सब ऐसे बनी रहा ना। चल तही झोला उठाऊ और हम निकाल लेंगे ऐसे, ठीक बा? पहले तब बुआ कब जाबू? का कहू? कब जाबू? वे घुर दे मुँह में। जातुन चली जा, बढ़िया ही रहे। रह जा, बतावत है। बुआ में लागत आज जइहीं।